जजमान, तहार बियाह होए, एक ही नाहीं, दुई ठी होए। दुई ठी? हाँ, लेकिन जे देखवार आए, ओके तू गोड़ पकड़ के रोवे लाग्या। अच्छा बाबा। तबे तोहार बियाह होए, नहीं तो होए ना पाए। बाबा, गोड़ पकड़ के रोइत ना, लेकिन रोइ देब, अब का करब? जब तू ना रोते ना, तबे लौटू जात हैं। हाँ बाबा। अगर तू गोड़ पकड़ के रोबे ना, दया आई जाए, तो तोहार बियाह होइ जाए, समझ ल्या। चला बाबा, ठीक बा। ठीक है जजमान? ठीक है। या देखा, चावल वावल लेके आई बाबा। अरे ठीक करे जजमान, चली फिर हम। चला, ले ला। ठीक है, चलत ही। कबले इशारा करबू छत के ऊपर से, मिले के बा जब बहरिया निकला हो घर से। सुबेरे से चले, जुगाड़े ना भव कौनो। चली आगे देखी जुगाड़ कौनो होत आज कि आज दिने खराब है। अरे, जुगाड़ तो होइ गवा, लेकिन अबहीं न खोलब एका। खोलब एका संझा कि जना केहू जान न पावे। संझा के जुगाड़ तो होइ गया फिर। चला ठीक है, चली तब तक दूसर घरे उरे देखत रही। एका संझा के जुगाड़ भई न है। का लागत है, देखवार आवत है का हमरे बेटौना के? वाह, एक जने जात है, चली देखी तो। नाहीं, अकेले सार शादी कइले, पतउ न चले हमका। अमित भाई, अरे यार, सुने तू खूब शायरी मारता आजकल। अरे बहुत ज्यादा यार, उन सबे ढेराना वाले यार ने सारी डायलॉग खेला हमसे। हाँ, हार गया, जीत्या? अरे यार, का बताई यार, एक ही बच्चा रहा ने दिमाग में मार देना सबे, हार ये 10 रुपये दे दिए यार। हरे भोले, वाह, हर वाह, भोले, वाह। हर भोले। नमः शिवाय, नमः शिवाय। बच्चा? बाबा जी के हैं आप? अरे बच्चा, हम अयोध्या के महापंडित ही। हाँ, पंडित? अरे बाबा। अरे खुश रहा बच्चा, खुश रहा, बैठे के दा। गोड़ धर ससुर, पंडित जी आए अपने दुआरे। इनके हम गोड़ धरी यार। हाय ले यार। ई बच्चा। अरे यार, इनका हम गोड़ का धरी? बस, चल ना धर दे। हाँ, ठीक है। बच्चा खुशी रहा, तोहार बियाह हो, दुई गदेला तोर जोड़वा हुए। हाँ? दू गदेला जोड़वा? बच्चा, तोरे ऊपर बहुत बड़ा संकल्प चलता है। हाँ? कबे? बाबा का कहा था? अरे शनिदेव चढ़ा बच्चा तोरे ऊपर। कान नहीं का बकत है यार। हाँ? इनका तो का कुछ नहीं बाबा। का कही लौंडा? कुछ ना बाबा, कहा था बाबा के पानी वानी पियावा। हाँ, पानी लाओ बच्चा। जा पानी लेके आ, जाके पानी लेके आओ। यार, इनके लिए हम पानी लाई? जा लेके आओ यार। अरे यार, जा लावा, हम इनके लिए पानी वानी न लउबे, ठीक है? बियाह करवा, अबे बाबा के जान बियाह करवा दे तो। रड़ुआ रह जा, तो इनका पानी ना दे सकूँ। यार जा, अभी कहा ना हो, हमारा तो हो जाए। ठीक है, तो चल। बात किया जात ही। हाँ यार। जजमान। हाँ बाबा। वैसे ई लड़के जौन है ना, बहुत उजड्डी है। अरे वो गाँव समाजी लड़के है यार। आशीर्वाद तो दे दें, लेकिन लड़के करे एको न होई है। चला होए चाहे ना, हमरे तो होबे करे बाबा। लेकिन महाराज के खुश करबे तब है। हाँ बाबा। तोहार कल्याण होए बच्चा। अच्छा बाबा। अच्छा ई बताओ, तोहरे घर में तुही ना अकेला है, केहू और है? बाटे ना हमरे बबुआ वहाँ एक जने। बबुआ? हाँ। कहाँ गए न? वो तनी कहाँ खेते। खेते कहाँ? हाँ। अच्छा बच्चा, तब तक तू हमका पानी लावा। तनी पानी। पानी मंगाई बाबा उसी। हाँ बच्चा, सही है। बाबा कहते हैं, माँ हाथ वो देख लेते हैं, बियाह होते ना अब हमार कहीं। अच्छा। तो देखो, देखवारी नहीं आवा। लाओ बच्चा, देखी तो। जे वो करत नकार देता है। बच्चा, लेकिन जब तक हमका खुश ना करब्या, तब तक तोहार कल्याण ना होए। काहे कि तोहरे ऊपर इतना शनि देव चढ़िया, हाँ? हाँ, शनि देव? कि तू दबाई गया। अरे बाबा, हमका निकाल ले, हम दबा नहीं तो। बच्चा, निकले एक जुगाड़ है। का हुआ बाबा? बच्चा। हाँ बाबा। अगर तू हमका खुश करे ना, तू संसार में खुश रहबे बच्चा। बाबा, तो खुश करे बरे का करी पड़ी हमका? बच्चा, हमका मतलब खुश ऐसे होबे हम, जौन तोहरे पास होए ना, ओकर दान में देब महाराज के। अच्छा बाबा। महाराज खुश तो तुहू खुश। हाँ, वैसे तू सही कहा था। चला ठीक है, हम दे देते तोका, लेकिन हमारा ध्यान द्या नहीं है। हाँ, हाँ बच्चा, टेंशन नहीं ले, जरा क्या हुआ तो तोहार हाथ देखी। ठीक है बाबा, लावत ही धन दौलत। ऐसे चूतिया बनाए हिनका ना जजमान के, कंगाल होइ जाए, लेकिन इनके बियाह कबो ना होए। चूतिया बनावत है, बियाह होइ जाए। बस मिल जाए बस खर्चा पानी। एक तो सुबह जुगाड़े कौनो ना भवा, तब बताई इनके जजमान के। आवे दे। चली सारे दई पंडितवा, पंडित वंडित घंटा मानी थी, मानी तो नहीं था। चलता है दई के छीने। हमरे दोस्त के बात क्या भी आएगा ना, गौने का, यही में दई देता ही, ले अच्छी यार, ये बस पनिया ना लो रहे। हम कैसे करी अब? पानी वानी भाई दे तो इतना, पंडित जंडित कुछ मनबे नहीं करी हम। का बताइए, हमरे दोस्त के बात क्या चलता है दई दे। तो सर, पंडित हो, भागा ही है, पंडित, ये दोस्त भी आएगा ना, बात कही दे देता है। भाई, देव लेकिन जुठार रहे थे। चला। ननको नहीं है, पानी जहन लाओ बे, उबे ना भवा। बहुत तेज पियास लागा है मरे। ला, ला, ला। हाँ बच्चा, लाया तो। पिए रहा बाबा, पिए रहा। लगातार सब चौकासा है। आओ पानी लिया। इतना टाइम बचा है हमरे यहाँ पनिया। दई दे बच्चा तानी के। अरे, हमरे दोस्त भी यहाँ है। अच्छा, तू जा, जा भाई, तो उसे हम बाहर जाए, जा। लाई ले, अच्छा। आएगा दे लाई, क्या कहना? अरे, हमका तनी मांगा, तनी दीन बाबा। अरे, जा तू, अब हम ना ले। ठीक है। जजमान, अरे जल्दी आवा, चली भाई, मऊ घरे। जजमान। आइए बाबा। जल्दी आवा, जल्दी आवा। जल्दी उतरवाओ बाबा। अरे बाबा, बहुत गरुआ है। हाँ, गरु तो होबे करे। तो जजमान, तोहार का कष्ट है, के बतावा, हम देख के जाए फिर। बाबा, हम तो कष्ट आपन बताए कि हमार बियाह ना होता है। बियाह ना होता है? नहीं। लावा हाथ दिखाओ तो। ला। जजमान, तोहार बियाह होए, एक ही नहीं, दुई ठी होए। दुई ठी? हाँ, लेकिन जे देखवार आए, ओके तू गोड़ पकड़ के रोवे लाग्या। अच्छा बाबा। तबे तोहार बियाह होए, नहीं तो होए ना पाए। बाबा, गोड़ पकड़ के रोइत ना, लेकिन रोइत देब, अब का करब? जब तू ना रोते ना, तबे लौटू जाते हैं। हाँ बाबा। अगर तू गोड़ पकड़ के रोबे ना, दया आई जाए, तो तोहार बियाह हो जाए, समझ ल्या। चला बाबा, ठीक बा। ठीक है जजमान? ठीक है। या देखा, चावल वावल लेके आई बाबा। अरे ठीक करे जजमान, चली फिर हम। चला, ले ला। जजमान। हाँ बाबा। फिर चलत ही हम। अगर कौनो कष्ट हो ना, अयोध्या के पंडित है जानता है? हाँ। दिक्कत जिन लग, एको पैसे, ठीक है? ठीक है बाबा। ठीक है, चली फिर। चला बाबा। चला। आराम से ले। हाँ, हाँ बच्चा जजमान, चल रही ना? चला बाबा, भंडारा उंडारा बताया हुआ। अरे ठीक है। ठीक है। ठीक है। चला बाबा कहेन हमार बियाह होइ जाए अब, और देखवारी यही है। पता ना हमरे बाबू कानी कहाँ गए, कहेन जाते खेत देखे, अभी देखाबो ना भाई। का हो बेटवा? हाँ बाबू। केहू आ रहन का अपने घरा? हाँ बाबू, आ रहे नोन महात्मा जी, अयोध्या से चल के आ रहे हैं हमरे यहाँ। अच्छा, हम सोचे देखवार उखवार आए हैं। नहीं बाबू, कहाँ देखवार आई हैं? जानता बाबू? हाँ, बतावा। पंडित जी कहेन तोहरे बहुत राहु केतु चलता है। जानता, फिर हमारा हाथ उठ देखेन। हाँ। कहेन तोहार देखवारी अब होइ जाए, बियाह होए जल्दी तो है। अच्छा, कुछ देहा हुआ तो ना है? बाबू, कुछ ज्यादा दिन तो ना, जोन रसना आपकी मिला रहा कोटवा में, हाँ। सब दे दिन है। अच्छा, चला ठीक है, दे दे है। अब आज राशन पानी ताइन जाए, रात सदिया होइ जाए बस। हाँ बाबू, ये तो हम चाहता ही। एक ही दुख है, इहो मूड़े पे एक ही कष्ट है, जान ले, इहो पूर होइ जाए। ठीक है बाबू। तो चलते बाबू हमारे। हाँ, ठीक है, चला। अब की लागत है हमरे बेटौने के बियाह होइन जाए, जब बाबा का आशीर्वाद है। ठीक है, फिर चलते ही हमहू देखी घरे।